ई का हुआ, चुम्मा लेत है का? अरे चुम्मा नहीं ले भैया, हम सोचे दारू वारू पिया भैया, हवाई जहाज चलावे का ना, टर्की वर्की में ठोक देता। सरवा एक ठी बेटवा है नालायक औलाद सरवा, दिन भर गुल्ली डंडा खेलत रही, एक काम ना छुअत, गोरू बछरू नहीं देखत सरवा। बाबू, बाबू, हमार तबियत खराब है, चल रनिया चलती है। ससुर का नाती, तू शादी करबे? का ललुए लई? ललुए ला। अरे, जबान तो समरती ना आया तो सी मेहरारू कैसे समरे? सारे, ऐसे छुछुआ घूमा दिन भे, तो आज सदिये करवाए देब। हमरेन खोपड़ी पे ले आके बैठाए दे मेहरारू का, हमरेन खियाउब पियाउब। सारे कौनो काम धंधा सीखा पहले। हमार तबियत खराब है, तो हम कमो कर लेबे। अच्छा। कमवा कर लेबे। जा सारे तैयार हो, चलत ही लल्लू मिस्त्री खिया दिखाई देत ही, एक ठी है लड़की कौनो। चला, तैयार हो। तैयार होत है, आवत ही। हाँ, तैयार हो, हम घास लेके रख दी तो आवत ही। बाबू, बाबू, तैयार होइए, देखा निकला ही। सारे, तोरे तैयारो होइक दमरी भरे के सहूर नाही आए सारे, एकदम पूरा लोलक लोइये रहब्या, बकलोल सारे। चला। हम कहे तलिया लही लगा ली, गोल होइ जाई। गोल होइ जा साले। चला, ऐसे लिया चलब सारे। बाबू, लड़किया नीत होती है कि नहीं, देखे ले कि नहीं? हम तो देखे नहीं, चला देख ले, यही बरे लिया चलत ही तोका। और हुआँ ध्यान रखा कि काली जबान आपन खोल्या जिन, नहीं सारे शादी उसट होइ जाए तो रणुए रहब्या, कौनो लड़की मिलिहै ना फिर तोका। ठीक है। हाँ, एको शब्द निकरे के ना चाही। बाबू, तनी लुटा लाते जाई, मूत आई, बहुत तेज लागा है। सारे अबहिने तोरे हगात मुतात लाग गए दूनो ताले। पट! जा, जा जल्दी मूत के आ। सारे दुआरे पहुंचे, हगास लाग गए इनके ससुर। ये मूत ले, ऐसा चलो जल्दी। हो गया? चला जल्दी। अब ध्यान रखे जौन कहे, काली जबान आपन खोल्या जिन हुआँ, नहीं तो उसट होइ जे सारे। कौन? हमका बोलत ना है ना तू। हाँ, तू बैठा रहा बस। शांत रहे एकदम, बस। हे मोरे राम हो, सारे घर में तो इसी बहेला हाँ, सारे पता नहीं सारे कहाँ कहाँ बिलात रहा थे, सारे खेते बारी में सारे बुढ़ापे में सारे यार नात बात आवत हाँ, सारे कौनो ख्याल ही नहीं सारे। चली व्यायाम कैली भैया, तनी जवनिया बनी रहे। बना रहा रामदेव बाबा देश का जौन संभाले यहाँ बुढ़ापन का। हमार सबके देखा जवानी तबे चमचमात है रामदेव बाबा के व्यायाम करके। बहेला सारे यार नात बात आवत हैं सारे, पता नहीं कहाँ सारे बिलात हैं इनके सारे। बाबू, काहे बमका है? अरे सारे तू कहाँ सारे यार नात बात आवत हैं सारे, तू कहाँ घूमत है सारे बहेला दूनो? हैं? घरे बकरिए चरावे। बकरी चराता, छेगरी चराता सारे यार, नात बात आवत है, बच्ची के लड़का देखे, तू घूमत है सारे। बाबू फोनवा करे रहे, आवत है। आवत है तू काहे लेट आवत है सारे तू? चुपचाप सारे व्यवस्था करावा। ए, हमारे रामदेव बाबा, हमार सारे व्यायाम न करत हो सारे, सारे हमका बुढ़वा के मार डाले होता सारे। जरा में। अरे भैया, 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 भैया। अरे भैया, अरे बढ़िया भैया। सब कुशल मंगल एकदम। आवे जाए में कोनो तकलीफ तो नहीं बा भैया? ना, ना, ना। बस आवा भैया। आए हैं, चार चक्का से आए हैं। अच्छा, चार चक्का है। भैया, हमारे बिटिया भैया जिंदगी जान ला सुधार दिए, चार चक्का है भैया तो है? हाँ, चार चक्का है। अच्छा, बढ़िया है। बेटौना का करत भैया? बेटौना ही हवाई जहाज चलावत है। हवाई जहाज चलावत है, राम। हमारे बिटिया के लाइफ बन गया, जान ला, एकदम जिंदगी संवर गई हमारे बिटिया के। बेटौना तो ऐसे सुशील लागत है। अरे, बहुत कुशल है। हवाई जहाज चलावत है? कै मनई वाला ढोवत है? चार मनई वाला। अच्छा। चार मनई वाला? ये कौन हवाई जहाज है भैया? अरे, बहुत बड़ी राहत जहाज। अच्छा, स्पेशल मनई बैठल है, हाँ। चार मनई। तो हम कहे चार मनई कौन हवाई जहाज? तो 2 दिन भवा आइस है। हाँ, हाँ। कहाँ चलावत हैं? हाँ, कहाँ जगह चलावत हैं? ई बम्बई में। बम्बई में हवाई जहाज चलाए हैं। बहुत ज्यादा किस्मत खुल गया हमें बिटिया के। तो भैया कुछ बहुत गरीब आदमी भैया, जानता तो लड़का है, एक बिटिया है। अच्छा, अच्छा। भैया बात बताई भैया, पानी नहीं पीबे? नहीं, नहीं, पानी। हाँ, वैसे हमें पानियो नहीं है, बड़वार आदमी है, लड़को बढ़िया है। सुशील है लड़का। हाँ, लागत है भैया, सुशील लागत है। काम करता है, मेहनती बहुत बा। हाँ, लड़को बढ़िया है भैया, नंबर एक लड़का हमका पसंद है। तो भैया जौन पूछे ताछे कोई पूछ ले, लड़कवा सामनवे बा। हाँ भैया, पूछे, यहाँ बैठो तो। बैठ जा, ये बैठ जा। हाँ, लड़को बढ़िया है भैया। ई का हुआ, चुम्मा लेत हा का? अरे चुम्मा नहीं ले भैया, हम सोचे दारू वारू पिया भैया, हवाई जहाज चलावे का तो टरकी वरकी में ठोक देता। अरे तू तो पागल भया, ट्रक तो नीचे चलत है। हाँ, हाँ, ट्रक तो नीचे चला है रे हम। अरे बुढ़ापा मनई भैया जानता है, गाँव देहात मनई, हमका जानकारी नहीं है। बैठ जा बेटा, बैठ जा। तो और का सेवा करी भैया, गरीब आदमी कौन सेवा करबे? बस सेवा नहीं, लड़की दिखाई दे, वही बरे लिया आए का। भैया अगर कुछ लेन देन के बात कर लीन जा भैया। लेन देन जौन तोहरे होए, दई दे, और तो देखा भैया, तो का रिश्तेदार होए नाते भैया, बहुत गरीब आदमी भैया, तो ई का करता भैया, ये तो गुटखा खाता तो का ए! गुटखा काहे खाता है? गुटखा आटे उ, मीठी सुपारी ना होए। भैया कहत ही, लेन देन भैया का बताई, अब जानता है, बेटवा तो है, हवाई जहाज चलाओ, हैसियत नहीं है हमारे, लेकिन कुछ देबे, ऐसा नहीं है, कुछ देब तोका। हाँ, तो ही बरे मांगदारी ना है, जौन होए तोरे वही दे। कुछ देबे, देखा, अगर लेन देन, देखा, एक आध ठी तो साइकिल दे देब, हरकुलिस, एटलस लेबे, जौन लेके बता दा पहले भी आए के, हरकुलिस एटलस साइकिल दे देबे, दुई ठी बकरी दे देबे, एक ठी खसी, और भैया कुछ दे नहीं सके, जानता है। नहीं, नहीं, जौन हो सके वही बरे हम मांग उंग कौनो नहीं। ठीक है, रिश्ता पक्का समझत ही, हाँ, हाँ। पक्का समझी। हाँ। लड़का बहुत अच्छा भैया, बहुत अच्छा लड़का बाटे। लड़का बहुत अच्छा है। हाँ, हाँ, बहुत अच्छा लड़का बा। घरे दुआरे पूरा काम देखत है, बहरे देखत है, जान ले। हाँ। रात दिन एक कइ देत है। अच्छा। हाँ, बढ़िया, हमका पक्का रिश्ता भैया, पक्का है। ठीक है। हाँ, बढ़िया, बहुत अच्छा लागत है भैया लड़का। अबे ता तुलता पैजामा पहले होई तो देखते, मजा आवे। बैठा रहा। हम बात करत ही ना। ई तो भैया तुतुरा रहत हवे तोरा। अरे, उ निकर जात होई से। तुतुरा था भैया, का बताई अब तो। देखा, अगर तुतुरा था भैया, दहेज हम कम कइ देब, बताओ, बताई। तोका दुई बकरी ना देब भैया हम। चला, ठीक है। एक खसी, एक साइकिल एटलस। डन कइ देता ही, लड़की बुलाई। हाँ, लड़की दिखाई दे। ए, जा लड़की, बिट्टी बुला दो। जा बुला, जा। बैठा रहा। भैया का बताई, बहुत गरीब आदमी है, जानता है। अरे, वो तो हम जानते हैं, गरीबे घरे की लड़की बहुत अच्छी होत है, काम करता होत है। मनिहे ना हमार लड़की, आप पूरे गांव जहान में ढूंढिए, इस तरह लड़की कभो ना पइहें। हाँ। और कभो, सुना, सुना, हम बताते, इस तरह लड़की कभो ना पइहें, ना मोबाइल चलावे, ना घूमे, खाना बनाइए, अपने घर में रहिए, पढ़िए लिखिए बेचारो, कौन घूमे नाम जानबे नहीं करती, गाँव देश सबे जानबे नहीं करती, जैसे घर की, घर का घूमे नहीं, बिल्कुल नहीं जानते घूमे। अच्छा। बहुत अच्छी लड़की है। बहुत सुशील। गाँव देश में पूछिए भैया, हमरे के लड़की आप पूरे गाँव का, पूरे दुनिया में नहीं मिली है भैया। हाँ, यही बरे तो गरीबे घरे की लड़की सही है भैया, का भा? सुभाष पटेल के साथे भाग गए। खत्म। के साथ भाग गए? सुभाष पटेल के पटेल के साथ बाबू। सुभाष पटेल साथे भाग गए। उ साथ तबे तो अउबे नहीं भवा सारा बोलाए रहे। तबे तो लपर धपर करता है वो। भाग गया, कहाँ घर आओगे सारे के? प्रतापगढ़ वाला का? हाँ, हाँ, उहे वाला। प्रतापगढ़ वाला बाबू। अरे भैया रे, सार बर्बाद कर दे हमका सार। का यार रिश्तेदार, हाँ क्या इतनी लंबी चौड़ी हमार बिटिया ऐसिया वैसिया। अरे भैया, बैठी यार। अरे भैया, बोलावा था हम। का बोलोगे? अरे भैया, बोलो। बैठा है इधर। चल रे, उठ। ए भैया। चलिए ना, चलो जाना बाबू। सारे लड़की भाग के बैठा है यहाँ। चला, ए भैया। निकल। भैया। ए भैया। ए भैया, भैया, बियाह का या भैया। का कैली रखे रहा? ए भैया, जिन जा।